हे दइउ परमात्मा, काहे यह घमवा में हम्मे भोजे हो दादा? दोहरी दंड काहे दिहे हो? कवन गुनाह होइग बा हमसे? अरे, ई डिग्रिया जवन देखावत हो परमात्मा, ई तुहसे नाई केउ माँगे रहा, ई मोदी से माँगे रहे, वो केजरीवाल माँगे रहे, तो उन्हें जाए के भोजो, हियाँ हमरे सबका काहे भोजे हो परमात्मा विधाता? यका अपन डिग्रिया वापस ले लो प्रभु, हियाँ तनिको भर जरूरत एकर आवश्यकता नाई है। एक तो आधा ससुरार वाले दुखी कइ दिहिन और जौन बचा खुचा रहा वका तू यहीं लाई बीतत हो। अरे भोइलोटन भइया, यह घमवा में मोटरसाइकिलिया लइके काहे खड़ा हो भइया, तने धुपवा में तू? फिर से तेलवा खतम होइ गवा का भोइलोटन भइया? अरे नाई काका, तेल वेल नाई खतम होइ गवा, एकर बड़ी लंबी कहानी है, अब हम का बताई। अरे तो भइया, आखिर में बैठ के चला जाओ घरे द्वारे, इतना घमवा में काहे हियाँ खड़ा जूझत हो भइया? अरे नाई जनतो काका, गए रहन ससुरारी नेवता करे। वह एक ठो साली हमरे रही, अब जीजा जीजा कहि के हम 35 पूरी खियाए दिही। अब ओकरे ऊपर से रसगुल्ला, टिकिया, फुलकी और नुकती और कुल झउआ भर ताम झाम खाई लिहन हम। अब तनिका मीठ मीठ बोल के बतवाए लिहन, हमहू ध्यान नाई दिन, खात चला गयन हम। अब ओकरे बाद काका रतिया से 18 दाईं लैटरिन गयन, जाए के परा हम्मे। अरे तो भइया भोइलोटन, साली के झांसा में आइ गए रहो तो का होई, कुछ ना कुछ तो होबे करी भइया। अरे तो भइया हम ई नाई जान पाइत बे, पेटवा तोहार झरत रहा तो तू मोटरसाइकिल बैठ के काहे नाई जात हो? कि भइया भोइलोटन बैठियो नहीं पावत हो का हो? काका, ऐसा है मजा ना लियो तो बहुत ठीक है, वैसे दुखी है, ऊपर से देखत हो दइउ जारे जात है, यही में अपन डिग्री देखावत है, हियाँ 45 डिग्री और 46 डिग्री पर तापमान दाबे हैं धई का, ऊपर से वो नहीं रहम खात है कि तनिका छहाई दी चला जाए आराम से, वो ऊपर से पसीना गारे डारत है। अब आ तोहरे सब हियाँ चुटकी लेत हो भइया, चुप रहो काका। अरे भइया भोइलोटन रिसियाव ना, हम ई कहित बा आखिर में पेटवा झरत है, बैठ के मोटरसाइकिल पे चला जाओ आराम से, जाए दर दवाई ले लो मेडिकल पर से, आराम करो जाए घरे। अरे कैसे बैठ ली काका, जौन बचा खुचा रहा, तू सारे का लड़िका रहा साथ, दोपहरियवा में लइ गए मोटरसाइकिलिया और वही घमवा में खड़ा कइ दिहिस। बस जैसे हम निकरे लागेन और वैसे जाए बैठ लिहन, पिछोरवा हमार जरि के राखी होइ गए काका। ओ हो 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 हो, अरे भोइलोटन, ई तो डबल कष्ट पाइ गयो ससुरार में तू, और ऊपर से दइउ हियाँ ताके हैं तेजी से तुहें। भइया, हमार कहे के है मतलब है, ससुरार ससुरार जाओ, उनका साली से थोड़े बच के रहे के चाही। और जो नाई बच के रहबो तो ऐसे कहूँ मजाक कइ दिहैं तो कुल लोपाचार होइ जाई। मने तू साली के चक्कर में यस दबावत चला गयो पूरी कि 35-40 पूरी दबाई दिहो। कहो भोइलोटन भइया, यस तो मेहररुआ खियाए तू ना खाते हो। अच्छा काका, कहो गोड़े गिर जाई, ई कुल बात हमरे मेहरारू से ना चल के कहो घरे, नाई तो उ अलगे हम्मे दूसर तीसरा दंड दइ दी हम्मे उ। अब जनते हो काका, ओकर दंड झेलब कितना मुश्किल के काम है। भइया भोइलोटन, ऐसा हम घरे दुआरे नाई कहे जाइत है तोहरे, लेकिन एका ध्यान रखो, कहूँ जब नेवता हकारी करे जाओ भइया तो तिका ध्यान से आराम से, इतना गर्मी है ऊपर से देखत हो 35-40 पूरी दबाए देबो तो कहाँ जाई, कहूँ ना कहूँ तो निकरबे करी उ। तो एकर कुल का ध्यान रखे के चाही, तिका यह हम कहित बा। और जाओ भाग जाओ घरे, कौनो मेर दर दवाई ले लो, आराम करो जाए का, ठीक बा ना? भइया तोहरो सब तिका साली वाली से बच के रहो अपने। चुप रह तू चिरौजी भइया, देखत हो भोइलोटन परेशान है, तू मजा लियत जात हो उनके। जाओ भइया भोइलोटन, जाओ तू, जाओ।